दिन भर काम करत करत एकदम से हाथ एकदम उठुआ होइ जात बा। एतना घास लगा बा खेते में, ये दिन भर ही घर में घुसरी रहत ही। का बरबरात हऊ अम्मी? का बरबरात है, एतना बेला होइ गेल भाई, तहार कुछ फरियान, एतना घास वास कइ के आवत है। कुल घरे काम करे, अब का खेतवो में करी? रच के आपन मोबाइल देतू ना। का करबू मोबाइलिया? नैहरे फोन लगाई। वो नैहरवा रहू त हम्मे कै दिन पूछत रहू? हफ्ता में तीन दाईं लगावत रहे तोहरे लगे, और यहाँ कै दाईं लगाइत है? गए यहाँ तो रोजे लगा के बतियावत रहत है। मोबाइल में रिचार्ज जरा है हमरे वाले में, एको दाईं भराएन है। द रच के लगा ले, देखो तो पेंगल जिन पादा। नहीं, रहे दे, जैसे हमसे ना बतियावत रहो, वैसे हम ना बतियावे दे। न देखो तो कहि दो ना देबे ने, कैसन बहाना बट्टी मारत हऊ। बहाना बट्टी ना मारत है, सही कहत है। अच्छा तो बतावा, हम उहाँ अगर बतियाई तो तोहार का हो जाए, जरत हऊ का देख के? हाँ, तो जैसे अब ओठिन गऊ, हम ना हेरू, इहाँ आऊ, तू अपन माई से रोज बतियाबू? सही कहत हऊ, लेकिन तोहसे हम ना बतियावत रहे। वो चार दिना में एक दइया बतियावत रहू। चला आवत है ना, बताइत है उनका ना। हाँ, जा, जवन करे हमरे मोबाइल में रिचार्ज भरवा दे, तोहरे जरूरत ही न पड़े। जा भरवाए ला। का दुनो जने जौनो सास पतोह हरदम झगड़त रहत हुआ? का झगड़त हइन? हमरे वाले में रिचार्ज कराई दे, तोहरे तो और ना पैसा रहत, जब कहा तब कहबो पैसा नाई ने। पैसा सही में ना हो हमरे पास। दा अपन मोबाइल रच के। पैसा हो तबो जिन रिचार्ज करा, दिन भर मोबाइल लाइके उहे टेरत रहत हिन, सुती रहत हिन। टेरत रहत हिन कि बतियाइत मम्मी से? खाली दिन भर सुती रहत हू, और का करत हू दिन भर तू? हाँ, हो जा महतारी बेटवा एक ओर ना, रच मोबाइल मांगे तो सुन ला चार ठे। देखो ए दा। रिचार्ज ना हो तो कहाँ से देई? जर दे दे, दे, जब वहाँ जाके शिकायतिये बतियाई है। रिचार्ज ना हमरे मोबाइल। तोहरो में रिचार्ज जर गया, जब हमें काम लागत है जरा रहत। ना हो रिचार्ज हमरे मोबाइल में। ना हो, अबे देखी तबे यहाँ काने लगाए, हेलो बाबू, हेलो सोना कर ला रहा। चेक कइले, रिचार्ज हइये ना होगे। चला, छुई ना बिना रिचार्ज के। देखा था कितना टुपुर टुपुर लड़त है। टुपुर टुपुर का लड़त है? जब मांगत है दे ना पावत हत गऊ। तब का एकदम बराबर बोलत चली जात हऊ। बराबर बोलत चली जात हऊ। जबान अपन बंद करके जा घरे में चुपचाप मार के। हाँ, होई गऊ महतारी बेटवा एक ओरी, कुछ बोल ना पावत है, चिल्लात ही। का बोली? का बोली? जैसन करबू वैसन सुनबू। आज जैसन करबू वैसन सुनबू। चार दिन के लिए बस चली जाई ना नैहरे ना, तब ही माछी भेन के लागे। आए के थबिन रहू तब। आए के थबिन रहे। हाँ, जिंदगी भर नहीं तो करत रहे न माछी भेन के लागे। हाँ, जब तक नान भरक रहे तब से लिया ले हो तू। बूढ़ा बुढ़ाई दे सठिया गई हैं, देखा अपना मोबाइल चला तो सबे महतारी बेटवा एक और हाथों सब लगे ना रह जाती हैं। कहाँ, कहाँ? बैठो पहले। जात ही हम। बैठा, बैठा, फिर बतावत ही। कहाँ बैठी? बैठा। इतना कम बेइज्जती, घनघोर बेइज्जती। घनघोर बेइज्जती। जाए दे माई, जिन बोलल कर, छोड़। कहाँ बोली थ भैया, हमहू त ना बोली, लेकिन वो अनेरवा आके लड़त रहत हिन। जाए दे, मोबाइल में रिचार्ज न करवाई। हाँ, रिचार्ज जिन करवावा करा, जितने कपारे पे चढ़ाए लेबा अब ना, फिर उतारे ना पाइबा मेहरारून के। चल, कभी काल अपन मोबाइल दे देल कर, बतिया लेल कर, हैं? हाँ, हमरे मोबाइल से ले जाके बतिया ले। हाँ। ये खेते बारी में घास कोर करे के रहा है, एको दाईं घर में से बाहर निकलती ना, हम अकेले केतना करी। चलत है ना, अब हाँ, घरे काम तो मतलब करते हैं ना, खेतो काम पर उनसे करवाई थे। हाँ, डांट डपेट के काम ना करवाइबा तो वह घर में दिन भर घुसर के वह मोबाइलिए देखत रहत ही। ठीक हो, जाते लिया के जाते खेते में काम करवावे। जा लिया के करवाए ना आवा, हम तो ना जाइए खेते में। हाँ, है, तू ना एक त उठा रह, तू हरदम ने ने मचाए रहत हू। अबे चार ठे सुन के आवत है। चला चली हम सबे उहाँ चलबू ननियौरे? हाँ चलबे बिट्टी, तोहरे पापा के छोड़ के चलब। हाँ चला। इहो जिन तोड़ दहू। काहे? ना, ना, ना। हमार बिट्टी के पापा करिया खाएन। का हो? का हो? चला आया हम लगे से। हम लगे जा। रिसिया जात हो, हाँ? काहे ना रिसिया जाई? महतारी बेटवा एक और हो जात है। अरे मम्मी के सामने अब आए ना ऐसे बोलब तो मम्मी कहिए मेहर बसुआ होइ गया हो। मेहर बसुआ होइ गया हो। थोड़ा सा बोल दे तो भयल का, बताओ। तो हम फोन करे मांगे, हमें दिहिन नाय। ना दिहिन? ना दिहिन। तो हमें हमसे मांगे के चाहत रहा ना। मांगे तो तोहरो में जरा हो रिचार्ज। अरे तो मम्मी के समनवा ऐसे बोले है, हमसे मांगे के चाहत रहा, हम दे इतने बात करे भी ना। तू तो दिन भर घूमत रहा था चश्मा लगाए के, लोखई करा था। लोखई करी थे? हाँ। काम से करे ना। हाँ चला हला इनका। दा। हाँ दा, तोहरा कोरम ना जाई। कैसे ना जाई? आवा। ना जाई। चला हटा, जा काम करा आपन। चला चली खेते में घास पारे। हाँ, चला चली खेते में घास पारे। जौन यही हो आइले है, एक कहाँ जाए? कहाँ जाए? ये उपारे? हाँ। ई भाई बच्चा हो, कैसे उपारी? पानी भरे तब कहाँ जाई? एका छोड़ ना जाब हम कतौ। के खिलाई एका? अबे रोई त के पियाई? तोहर माई? माई पियइहैं? नहीं, ला तू पिया। पैदा तू करे हो तो तू पिएबू कि माई पियइहैं? ला तू पियावा, हम जात ही। या देखा, कहा था तोहार पियावा, देखा। मारे देखे बा। मारे देखे बा। हम ना जाबो खेते में, हम घरे काम खाली करब। नहीं, दे दे, चला बिट्टी के माई के दे दे, चला खेते में घास उपारे। जात ही कह दे पियाई दहू लइके, रोए तो हमें लगे जिन ले गई हैं, कह देते हैं हम पहले। जा। जिन रो, लू, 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 लू। जा, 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 जा। हाँ, जा। भेज दू ना, तो जा खेते में घास उठवा लिया के। हाँ, तुम जाओ, पानी जावा। ले, इन्हें पियावा। हाँ, जा, इनको पियाई। हमको लाओ जिन जब पिया दू। मीस दे, पिया दे, लुलुरु पुलुरु के। इतना मान मनौती से तो एक हमारे ये पोती भइल है। हाँ, तो ऊपर दूध हमके ना पियावल को। तो रोवे लगे तो लेके आए पियाऊ। नहीं, पिया दू तू ही, हम जात ही। जा। बिटिया, अरे बप्पा रे बप्पा, कुल्ला कइ दिहेस रे। अरे यहाँ आवा हो, कुल्ला कइ दिहेन बिट्टी। भले भइन अबे अच्छा भा कि नागा रहिन है, यही बात है। अइबू जल्दी। का भा? ए कुल्ला कइ दिहेन। तो धोआवा, साफ करा ना। अरे नहीं, जे धोआ जा, मजे बिना छूटा बाटे, हला ला। अरे अब तक तो कहत रहू कि ये बड़े मनौती से खे बिटिया भई है, अब का भा? अरे, तो खिलावे बोलावे बिना कि अब हगा साफ करे बिना, ला, ला, ला। नान भरे के लड़के हगा सब रोटी न पेट खाए ना आवत हैं, तुम्हें के हाथ भर। अरे बाप रे बाप। तू कहा था तू ही धोआवा। हमार बिट्टी छोड़त ना हो। हाँ। अरे कपड़ा पोत देस रे बप्पा, देख ला एकर दावा तनी। या देखा, सुत के मोबाइल चलावत हन। तो का करी बतावा? हाँ, हे जौन खे होइले हग दिहिन, ला जा धोआवा। अरे हग दिहिन? हाँ। तो यहाँ का लिया, तू जाके धोआवा। खेते में जात है काम करे, खेतवा में क्या करे? खेते में बाद में जाऊ, पहले जाके धोआ दे बढ़िया से। हाँ, कुल क्या रहे, हगवो धोआवा और घर बनवे खियावे और खेतवा में करे। चला अच्छा, खेते में जिन जा, जा बाबू को धोआ दे। बूढ़ा के मुड़वा पे धाई देहे, हगवा लग गब उनके मुड़वा पे। हंसत का है? अरे, तो ऐसन तू कही देउ तो हंसी नहीं आई तो का आई? देखा, महका तक नहीं। धोआ दे ऐसन गजब का हो यार। धोआए है यार। धोआ दे हो? और का? तब का मजाक करत हो? जा कह दे खेते में करें अपने माई के, हम ना जाबे। ना, जिन रोवा, लपियाई दे। अरे, अरे, अरे। ओ, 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 चुप करावा, चुप करावा। हाँ, जा। जा, जा, कहा। ना, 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 ना। का माई, कैसन बिट्टी दे दही? अरे भैया, जैसा लिया के दीन, वैसा हग दीन ऊपर है। कहत हन कि लइ जा धोआवा, लड़कन के हगा रोटी में लपेट के मनई खाई जात हन। हमरा कपड़ा उपरा कुल लीप के चली गई। पगले हो का हो? तो सहू बुद्धि ना सिखा देता। चला ठीक है, खेतवा में तो ना काम भइल, खेतवा में जाए के पड़ी। जाए दे तू, लड़को और मेहरारू हउआ, तू ही जाए के कइ लेवा करा ना। वो कहाँ जाई, अब ठंडी समय हउआ, शीत बात लगी। चला ठीक हो गए, शाम के जाबे तो फिर हाँ, जाए कहीं ना हुआ। ठीक हो गए, जाती। जा।